कब करेउ, यही घामे में मरो ना। बिना इंजन स्टार्ट किहे और बेरन डारे हम अउबे ना घरे, चाहे घाम होए, चाहे दोपहर होए, और चाहे होइ जाए रात ही। पता नहीं सारे में का होइगा, 10-10 मिनट पे बंद होइ जात है। अब तू का करे महारानी खड़ी होइके देखत है, जाओ घरे ना अब। ये घामे में करिया होत है, पता नहीं काहे। बिना बेरन डारे हम आउब ना संझा तक। तोरे धान और बेरन के ठेका नहीं लेके रखे हन हम। 2 दिन से कहित है गेहूं चक्की पे रखाओ, लेकिन नहीं, तुका मौका नहीं मिलत है। काकी क हुआँ से आटा मांग के लाइत है 2 दिन से, वे बार बार आवत यहाँ, कहत हमार आटा दे दियो। अब कौन मुँह देखाई हम उनका? ले अपन पानी पकड़ो और चाहे संझा का आओ चाहे रात का आओ, आज हमका गेहूं पिसा चाही बस, हम कुछ नहीं जानित है। 3 दिन से कहित है पिसाए लाओ, पिसाए लाओ, लेकिन नहीं, इनका मौका न मिले। हाँ, हाँ, तोरे अटवा क हम ठेका लेहे बाटेन। खेतवा से न जेत खायूं। हमरे बेरन के ठेका नहीं लेहेन, इनके आटा के हम ठेका लेहे हन। पता नहीं सारे में का होइगा भाई। इंजन और मेहरारू हरदम गरमाने रहत है। जब देखो तब। खेते आओ तो ऐसे सारे फुर्सत नहीं, घरे जाओ तो मेहरारू से फुर्सत नहीं। पता नहीं सारे के इंजन में का होइगा। पूरे सिवाने में सबके बेरन पड़ गए, सिर्फ एकलौती हमरे बेरन बाटे। कहाँ गए हो? अरे लाओ, हे डिब्बी होए मन पेट्रोल भरा होए, लाओ, पेट्रोल खतम होइगा। एक गिलास पनियो ले है वैसे साथे, जल्दी लाओ। यार हरदम बिगड़ा रहत है इंजन। बेच डारब सारे के, ले आउब मोटर और चलाउब चोरी से, देखी सरकार हमार काव के लिए है। आइ गयो, आइ गयो, वो गेहूं रखा बा, जो चक्की पे रख के आओ फटाक से। अब भाई घामे से आइत है, एक गिलास पानी नहीं दे सकते हो, इंजन साला स्टार्ट नहीं होत बा। पूरे सिवाने सबके बेरन पड़ गए, धान पिछरत बा हियाँ। और तोरे गेहूं के ठेका नहीं लेहे हैं फलाने, चाहे चक्की पे गेहूं जाए और चाहे आटा पीसा जाए चाहे ना जाए। एका हरदम मूड इनका बिगड़ा रहे, कहूँ से घामे से आओ सिवाने से, मनई दुई लफ्ज प्यार के कह लियत है, लेकिन इनके प्यार नहीं, सिवाय होए हुक्का हुआ के अलावा, हुक्का हुआ के अलावा मंगल नहीं निकल सकते इनके मुँह से। कुकुरी पता नहीं कहाँ का है। का कहो कुकुर? अगर ये कुकुर ना होते ना तो तुका कोई पूछते ना, और ये कुकुर बनाए के देते तो तू खात हो। अच्छा, और का कहा था कि आटा हम ना पिसोबे, तू ना पिसोबो तो का मोहल्ला वाले पिसवइहैं? के आए मोहल्ला वाले पिसाए दे? ई दुनिया है स्वार्थी जानियो, फ्री में केहू कुछ करत नाही। और नहीं तोहार यही मन है ना तो पिसाए लो मोहल्ले वाले से, पिसावे के छोड़ो, केहू गेहूं तोहार चक्की तक रखे है तो मैं बताऊं फ्री में। चूतिया समझे हैं हमें। और हाँ, अगर फ्री में केहू तोहार कौनो काम कइ दीस ना तो 10,000 रुपया हमरे तरफ से तोहे तरफ इनाम। और जाइत हन खेते, अब धरे रहो पानी और पेट्रोल, जाइत हन सुनीलवा किंस ले लिए भाई। सही का। का बा भौजी, केस भैया बर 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 कर जात हैं? कौनो बात है का? का बताई भैया, कौनो काम इनसे कही तो बस रिसियाइन जात हैं। अब इनसे ना कहबे तो कोई दूसरे से कहबे? हाँ, वो तो बात है ये भौजी, लेकिन एक बात कहा भौजी, हमें समझ में नहीं होते इनकी आदत। अब फिलहाल बियाह है, ये बात फंस गए हो तू, लेकिन एक आप बात कहा भौजी, कौनो बात हो तो हमें याद करो, 24x7 हमेशा हम अवेलेबल रहित है। बाकी कौनो अकस्मात्मिक घटना पड़ जाए, रात बिरात आधी रात तू याद करो हमें, ना पहुँची तो कहो, लेकिन तू यादे नहीं करती हो हमें। अच्छा ठीक भौजी, हम चलता हूँ। आवाज दो हमको, हम खो गए, कब नींद से जागे, कब सो गए। सुनत हव? का बा, खेतवा में चली आए हो, मारू डरवाए दी हूँ। बोलो। कहित है गेहुआ पिसाए लाऊ ना। रोज रोज काकी आवत यहाँ माँगे, हमार बेइज्जती होत है कि नहीं? गेहुआ, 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 हम तोरे गेहुआ से गवा हन थक। महारानी हमहीं तो इनका खाए के बाय, चावल डार दियो, खाए लींजे। और रही काकी के बात, उन्हों हमरे खेत से लेके जात रहिन गेहुआ। अच्छा सुनो, 10 मिनट बाद तू घरे चला आयो और जौन होए तौन देखियो। आटा पिसावे की जिम्मेदारी हमार। चलो ठीक बा, चलाओ बे, चलाओ। अच्छा अब तू एम करिया होइ जात है, जब तक हम खेते के मेड़े ना आवा करो। अरे रे मेरी जान गुलाबो, मस्त है जान गुलाबो। ए, फोन आइ गवा, हर मौके फोन आ जात है। ये केके फोन है? हेलो? हेलो? हाँ, हाँ, के? हम बोली दिया है। हाँ, हम के? अरे तू बब्बू? हाँ, हम तो बब्बू होबे के, लेकिन आप के बोलता है? अरे हम तोर भौजी बोली दिया है। भौजी? कौन भौजी? अच्छा ई बताओ, तोरे मोहल्ला में सबसे सुंदर भौजी के है? अच्छा, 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 नयका भौजी। हाँ भौजी, बताओ। अरे तू कहे नहीं रहे हो कि हमरे लायक कोनो जरूरत पड़े तो बतायो। हाँ, कोनो काम है का? हाँ, बस बाहर गए रहे थोड़ा, तो हम कहन रत्ती, हम अकेले रहन घर में। अच्छा, अकेले हूँ। आई थे ना, आई थे, तुरंत आई थे भौजी हम। रखो काम धाम, बाद में खेत सींचा जाए। जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। भौजी बलाई है तो जाना पड़ेगा। भौजी, भौजी। आए गो भैया। हाँ, बैठो, आए बैठो। अच्छा। बैठो। बैठो भौजी, बैठो। हाँ भैया, बैठे दिया है। और भैया, सब ठीक है? हाँ भौजी, सब ठीक है। अच्छा, ई बताओ, काव खाबो पीबो? जौन तुका खाए का होए, दिल खोल के आज बताओ। अब भौजी, जौन तहार मन कहा, तौन बनाए दू, जौन तू बनाए देबू, तौन हम खाए लेबे। कौन काम रहा वैसे? अरे रुको, बैठो, पहले खाओ पियो, अब्बे काम बताई थे ना। हम जाते तोरे दाई चाय और समोसा लाई थे, हैं? चाय समोसा। चाय समोसा। लाओ भौजी जल्दी। अरे भौजी, अरे खाना पीना बाद में बनायो, कमवा तो बता जो काहे के बलाए हैं। एक पलरा कोयर न दी जानवर का, तो केहू कोयर दिए वाला नहीं है। ले भैया, जब तक पानी पियो। ए भैया, हमका लागत हमरे वे आवत हैं। अरे भौजी, काव करी? भाग जाई भौजी, भाग जाई, नहीं जान जाए भैया, बहुत मरिहैं। अरे भागो ना, वरना तू का मरिहैं, हमहू का मरिहैं, और शक होए। काव करी भौजी मैं? तो बैठो, हम बताई दिया है काव करो। वो भाई जाता रखा है उठा के यहीं। देखत हो? जल्दी बिछाओ। हाँ, हाँ, बिछाई थे भौजी, बिछाई थे। आए गए ना, आए गए। जल्दी रखो ऊपर। अरे भौजी, अब का करी, अब का करी? यही में गेहूं है, लो बैठ के पीसो। उधर मुंह करके बैठो और पीसो। भौजी, बचाए लियो भौजी। जौन कही थे उका करो। अब्बे वे आवत हुइहैं। नहीं, नहीं। वो आ गया। हाँ, हाँ, आए दिया है। इका पीसो जल्दी के। भौजी, ए भौजी, कन जतो रख लिया, बोरियो बिछा लेन, गेहूं बाटे, काव करी अब? आए दिया है। अरे, है जकटाओ पे तू मार खाबो और हमहू के दुइ लात मार खाबो। गेहूं में पीसो ना। हाँ, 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 भौजी, पीसी थे। ए भौजी, ए, संभाल लो, नहीं भैया जान जाए, बहुत मरिहैं हमका। हाँ, हम संभाल लेबे। उधर का मुंह करके पीसो, इधर का मुंह ना करो, ठीक? जल्दी करो अब। हाँ, हाँ, हाँ। भगवान भगवती माई उसा बचाए दो, आज के बाद चौक घर मार जा, चौक बलाए। कहाँ गए हूँ? हाँ, आए दिया है। लाओ, भूखा प्यासा आवा हन अतनी दूर से, पानी लेके आओ। हाँ, लाइते हैं। अरे राम हो, अरे राम हो। ई क्या है? पहले पानी पियो, अबे बताई थे ना। काल सबेरे बेरन डार देबे। अच्छा। के आए, केका बुलाए हम? रिश्तेदार आए केहू? अरे यार, फंसन, फंसन, अब तो मार खाबे हम। अरे, उ एक ठो भिखारी आवा रहा, उ कहत रहा, "हमका खाना दे दियो।" फिर हम दिए गए तो कहे, "हमका कोनो काम दे दियो, तब हम खाना खाबे।" तो गेहूं पिसावे करा, हम कहेन गेहूं पीस दियो। बच गया ना, बच गया ना, भौजी बचाए लेकिन, भौजी बचाए रहे हमें तू। नहीं, कुछ भिखरियो होत है, बड़ा स्वार्थी होत है। ठीक बा भाई, पीसे दियो। अरे खेते से आइत बाटेन, कुछ बनाए वनाए हैं, भूख लाग गया है। हाँ, हम जानत रहन तू अबो तो यही कहबो। चाय और समोसा बनाए हैं, लाई दिया है। लाओ, लाओ, जल्दी लाओ। हाँ, लाई। लाओ। अयोध्या में सपा की भारी जीत। अब अयोध्या में कोई नहीं रहेगा बेरोजगार। अब बेरोजगारों को पकड़ पकड़ कर सपा बना रही है डीएम और एसडीएम। अरे वाह! कल ग्रामीण इलाके में प्रेमी युगल के साथ लोगों ने किया कड़ा बर्ताव, पुलिस के सहारे भेजा जेल। बहुत गलत किहिन ये सब। हम होइत ना, कुल्हरी उठाइत और दोनों प्रेमी का काट डारित दुअरवे पे। जेल वेल नहीं भेजे के चाही इनका सबका। बनाए बढ़िया हो लागत बा। वाह, नंबर एक, गजब, सुपर, ऑसम, ब्यूटीफुल। जैसे तू है वैसे तोहार समोसो बा। भिखरियो के दे दियो बेचारा, वहू मनई यार बैठा बा दुआरे। अरे तू खाओ, काउ भिखारी सिखारी का दी। तू खाओ। नंबर एक का समोसा खाए हूँ आज। दिल एकदम गदगद हो गया। घामे से आइत हन, ईश्वर करे सबका ऐसे मेहरारू दे भगवान। घामे से आओ, समोसा आए, चाय आए, पानी आए, पकौड़ी आए, प्यार से बोले बस, सबका स्वाद मिल जात। अच्छा लाओ, पानी लाओ। तो कुछ आराम करी हम, काहे कि दिन भर हम खटा हैं और रात तो खटे पड़े। जल्दी जल्दी नहीं पिसते हो, अब बस शक हो जाए तो काट डाली कुल्हाड़ी लाए। अब मैं कहा नहीं ना सुने वहीं। हे भौजी, समोसा हमहू खवाए दियो। भैया कटो तो समोसा ही पड़ी बा, यहाँ जान पे बनी हुआ है। नहीं, नहीं, नहीं भौजी, बचा लो, भौजी, बचा लो। पीसी तन, पीसी तन, पीसी। जल्दी जल्दी पीसो। भौजी, हाँ भौजी, भौजी। हाँ, का बा चिल्लाता हो? पीस गवा भौजी, सब भर दिहन। पीस गा? हाँ, भर दिहन सब यही मा। अच्छा ठीक है, बस वो तहाँ जाओ तू। हाँ, हाँ, हाँ। हे भौजी, अब कौनो काम लागे त हमें ना बुलायो भौजी तू। भगवान भगवती माई, जान बचे तो लाखों पाए। लौट के बुद्धू घर को आ। ए, उठो। हाँ? का? पीस गा। पीस गा? हाँ। 10,000 लाऊं। बहुत दिमागी है तू। हाँ, देबे 10,000 तुम्हें देबे जौन है। अबहीं बहुत ज्यादा नहीं ना, लियो 2,000 पड़ा बाटे। बस सोए के उठी त हम देत हन। यस चूतिया बनावे तू अगले का, यस जाल में फंसाए के। उन्हों बेचारऊ याद करिहें जिंदगी में तो बड़ा गल होइहें कि भौजी बलाए रहीन। ठीक है, हम अब सोए के उठी त हम तोहार पैसा दे दीत बाटन। भैया, अगर मेहररुआ 1500 मांगत हैं तो बहुत ईमानदारी से उनका दे दीन करो। काहे से इनसे जीत तो पउबो ना, और पैसा घूम घुमाए तोहरन लगे आए।